बड़की जिज्जी, ये डेहरिया कोनवा में का हेरत ही? अरे कुछ नाही ललका, बस वैसे हम कहन तनिका कोनवा में जाई साफ सफाई कइ दी, और कुछ नाही है, कोनवा में हेरत ना है हम ललका। कहन साफ सफाई कइ दी, त्योहार आवत है, नाग पंचमी त्योहार, तो सफाई करब तो जरूरी है घरे दुआरे, है नहीं तो। नहीं, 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 जीजी, हम देखेन है, तू कुछ हेरत रही है। अब बताइ दे जीजी, का हेरत ही, हमहूँ हेरवाइ ली जीजी तोहार। कौन चीज हुए ओका ढूंढत ही, बताओ। अब भतार काटी, जब कहि दिहन कुछ नाही हेरी थे, तब काहे कचुआई रे? कही थे कुछ नाही हेरी थे। हमका बेवकूफ ना बनाई मोटका जीजी, हम सब जानित बाय। तू ये डेहरिया कोना खुरपा लइके खनत ही, तू कुछ हेरत ही, पुरान जेवर हेरत ही, हम सब जानित है मोटकी जीजी। हाँ रे ललकी, जेवरिया हेरी थे, हम कहेन अब्बे तोका बताइ दे तो तेहू जान जाबी, लेकिन अब जब जान गयो तो तनका चलो हेरवाइ लियो, तो ढूंढवाइ लियो, बहुत जाने परेशान है। और हमार भैया यहाँ जाए के चली सोनार यहाँ तनका जेवरिया बदल दी, जौन पुरान है मेलिया में रखे रहे ना, अब कहीं आ गया, ओका चली बदल दी। और भैया के दो तीन ठो राखी ले ली, ओकरे बाद से अपने के पौजेब ले ली, एक ठो सोने हार ले ली। अब जान मोट टाट मनई जब इतना ना पहिनब ललका, तो का देही जना, कुछ ना जना। रुको जीजी, हम खनी थे अब्बे, अब्बे देखो, अब्बे तुरंते हम पाई जाबे। यह लियो, यह लड़ा, देखो मोटका जीजी, देखो, देखो, इतना बड़ा मेलिया मिल गवा। हरियो मोरी मैया रे मैया, जीजी, इतना जेवर रखे हो तू। अब भतार काटी, इधर ला दे, हम देखी। हाँ, तब ददाई, यह हमरे बूढ़ा पुरनका खजनवा हुए। आज एका चलब बदलब बहिनी, और बढ़िया बढ़िया गढ़ाई पूरा पोढ़े पोढ़े एकदम, ई जान लियो। ओकरे बाद पहिनब राखी, तब जान लियो हमरे नैहरे के मनई देखिए तब कहिए, "हाँ, अब मोटका मोटका लागत ही।" बताओ, हमार बूढ़ा कितना सीज के रखे रही ना रे, तो हमार बूढ़ा हुए, क्या का बूढ़ा, मोटका के बूढ़ा हुए। हाँ, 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 जीजी, हाँ, बहुत बढ़िया किहे। आ हम तुमसे पूछत रहन मोटका जीजी कि जेवरिया अम्मा कहाँ धरे ही, तो तू कहत रही नाई, कुल बूढ़ा खाई, बेच के खाई गई, कहूँ कुछ नाई परा है। अब तुमसे पूरा बंटवारा कराई के मानब हम आधो आध के। अगर ना दिही तो तू जान भी मोटका जीजी, आज एक रत्ते बवाले होए, काहे कि हमरे नाम होए दखिनहा। अही मोरी मैया, ये भतार काटी दखिनहिया कहाँ से आई गई? अब हम का करी? ललकी तेही कुछ कर रे। हम का करी जीजी बताओ, अब अपने में ही देवरान जेठान निपटो और हमका ना कहो, नहीं अब्बे हमहूँ मारे दखिनहिया पटक के यही ठैया। अब भतार काटी तू भाग लिहू, छोड़ के यहाँ हमें, हम सोचन तू बचेबो, तू भाग लिहू। कुछ हो जाए लेकिन दिया बना, यक्का दिया बना इनका हम दखिनहा। ये ना लाओ मेलिया तो बड़की जीजी तो, लाओ दे बताई, ये अब तोहार मेलिया, ये हमार मेलिया होए, अब एकरे पे होए बवाल, और ये जितना जेवर है, आधो आध के बंटवारा होए, और हम लेके जाए थे सोनारे घरे। अब भतार काटी, छोड़ मेलिया ले फूट जाए। ना फूटे बड़की जीजी, हम छोड़ब ना, क्या फूट के पूरा छितराई जाए। ए, छोड़ भतार काटी, ये तोहार झोटा पकड़ के उखाड़ लेब हम। हम तोहार झोटा पकड़ उखाड़ लेब मोटकी जीजी। का जाने रे, अब ये मोटका ना बहुत तगड़ा तगड़ा पीटा बाबू के, तोहार झोटा नोच देब हम। बचाओ रे ललकी, बचाओ, मारी दखिनहिया हमका मार डारी, मार डारी, बचाओ रे ललकी, बचाओ। भागो बहिनी दादा भागो, ये तो दुनो देवरान जेठान लड़ परी, हम तो जाइत, हम ना आइबा मोटकी जीजी, निपटा वहाँ रे तुहिन।